हाँ भैया। हेलो मिस्त्री। हाँ भैया, के हो? नमस्कार, किशोरी बोलित है। अरे किशोरी भैया नमस्कार। हाँ बताओ भैया। मिस्त्री, ऊ सड़किया वाला जौन रहा जमीनिया ना, तब अब ओका घरा बनावे के रहा, समय आइ गवा है, ईटा ऊटा गिरवाइ दिहन है। ये तो ऐसा है ना किशोरी भैया, तनी 6 महीना रुक जाओ, तब शुरू कीन जाए काम अपहर। 6 महीना? अरे मिस्त्री, 6 महीना कहाँ रुक पइबे? अरे 4-6 दिन के बात करो, अब हमार घरा बनाई डारो। अरे देखो, ऐसा है ना कि अब तो हम तनी ठेका लइ लीन है बड़ा लंबा वाला, तो वहाँ भैया 6 महीना लागी कम से कम। अरे तो कौनो जानकार, तक तो नाहीं खाली है। कौनो जानकार मिस्त्रिये दे दियो। नहीं, देखो तो हमरे जे साथे संगूती रहे, सबका हम लगाई ली ना, लंबा काम है। आए, तब मिस्त्री। हाँ, तो अब देखो जो है, अब भैया, अब हम का बताई, 6 महीना रुक जाते तो बनाई दी बढ़िया घर साहब। अरे ठीक है मिस्त्री, तब बताइब और का। ठीक है, नमस्कार। 6 महीना नहीं खाली है। नमस्कार भैया। नमस्कार। तो ऐसे देखी, ढंग का ईटा जोरे जानत है, ते 6-6 महीना के टाइम बतावत है। अब का करी, इन्हीं का जानत रहेन, ये काम करे हैं छोटा मोटा हमार। अब कौन मिस्त्री हेरी, चली उठाई गाड़ी कहूँ निकरी। और का बताई, कौने लंग जाई आखिर, कहाँ मिलिहैं मिस्त्री? ए लल्लन, अरे लल्लन भैया रुको हो। हाँ? अरे तई दुइ ठो नीक कहूँ मिस्त्री बताओ हो जानकारी में तोहरे, तो यका बनवइबे रहन घरा। अब ऐसा है कि पहिले तू मिस्त्री ना हेरो। हाँ। पहिले हेरो इंजीनियर, यके तू बनवाओ नक्शा, तब घर बनवाओ कि अगर मिस्त्री खराब हो तो नक्शा देख देख बनावा करे तो बढ़िया घर बनी। नक्शा? ए भैया लल्लन, अरे यार गाँव घर का मकान होए, अब यमहन नक्शा फक्शा ना बझवाओ यार, कौनो मेरवा के भैया बनि जाए, छत परि जाए। अब हम नक्शा बनवइबे तो सारा पैसा उन्हीं के दे जाई, तो घरा कौन में बनवइबे? नाही, तहार एक्को रुपया ना लागी। एक जने नातेदार हमरे हैं ना, हाँ, हाँ, वो इंजीनियरिंग के पढ़ाई कइके आए हैं। अच्छा। हाँ, और नक्शा से अगर घर बनवइबो तो कम जगह में ज्यादा जगह निकली। हाँ। हाँ, बढ़िया घर बनी और देखे में भी दूर से बढ़िया लागी। मने बढ़िया बनाई दिहे नक्शवा? अरे बहुत एक नंबर, बहुत पढ़ाई किहा है वह। हाँ। आज तक एको किताब नाहीं खरीदिन। तब कैसे पढ़िन? ऑनलाइन मोबाइल से। अच्छा। अपने कमरा में यहाँ मोबाइल और ईयरफोन लिहा, दिन भर लेटा रहत है। और जब बप्पा जाए पूछे उनके, "का करत हो भैया?" तो कहे, "ऑनलाइन पढ़ाई करीत है।" यह बात, यह बात। तो हमें लागत है कि वह दिना रतिया सिर्फ पढ़बे किहिन है। अरे तब तो बहुत जानकार होइहैं, तो करवाई देतो बतिया उनसे, भाई बताई देतो नक्शवा हमार में बनाई दे, अब तब तो माल ले जाई हम पहले, तब मिस्त्री हेरी। नंबर तो हम नाहीं रखे हन, बात ना होइ पाई। हाँ। लेकिन हम चौराहा कोरिया जाइत है, घरा उनके बहरिए परत है। हाँ, हाँ, हाँ। तो हुएँ से मिलिहैं तो हम भेजे देत हैं। हाँ, तो भेज देते हो, तो हमार काम होइ जा। हम है नहीं, बताइ दो कि भैया बैठा है, जाओ किशोरी पूछ लिहो। ठीक, ठीक। हाँ, नउवा बताइ दो, नहीं तो हेरे न पावा। हाँ, चिंता ना रहो, तोहर पैसा ना लागी और नक्शा बहुत एक नंबर बने। अरे वाह लल्लन, तू तो बढ़िया यार दिमाग ही निकलो। कहो पूछ लीन, तो आज हमार घर नक्शा से बने चालू होई। ई तो बहुत बढ़िया काम है, शहर बाजारू मॉडल घर हमार बनी। वाह भैया, गाँव में सबसे पहिला घर हम ही बनाइब नक्शा से, देखे वाले चार मनई अइहैं, जब तो रोडे पर है, औरो भौकाल हमार बनि गवा। ई आवे थी लागत है। भाई साहब, अरे, हाँ भैया। किशोरी लाल के घर कौन है आपके गाँव में? हम ही होए बाबू। हैं? हम ही होए। अच्छा, आप हो? हाँ, हाँ, नक्शा आप का बनवावे रहा? अरे, हाँ, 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 साहब, नक्शा हम ही बनवावे के। तो हम ही होई इंजीनियर साहब, हाँ, जौन कहे रहा। या यही होए जमीनिया बाबू साहब। अच्छा, अच्छा, रुको, गाड़ी पहले किनारे खड़ी करी, तब बताई। हाँ, हाँ, रोड चला चलतू है साहब। हाँ, हाँ। इधर खड़ी करे दो। हाँ, तो अच्छा। बनाई दो गरीबी माफी नक्शा यही में, हाँ। अच्छा, जमीन यही है? हाँ साहब। अब देखो, हियाँ से हुआँ तक है। अब अपने हिसाब से बनाई दो कि बन जाए शहरू मॉडल। ऐसा नक्शा बनाए देबे, हाँ। ऐसा नक्शा बनाए देबे कि आज तक कोई बनावा ना होई। हाँ बाबू। जौन घर बनी है आपके, हाँ बाबू। ई हवेली बनी, हवेली। अरे बाबू। अब आप हमें बुलाए लिहो ना, हाँ, हाँ। फिर देखो कमाल देखो हमारा। लल्लन घरे के हुए। अच्छा। हाँ, अब घर समझ के जान लो कि आप काम कर दो। नहीं, लल्लन कहिन तो वो हम कहूँ जाइत नाई है, हाँ। घर पा लोग आवत हैं, लेकिन लल्लन कहिन कि घर के काम है तो हम कहें चली जमीन भी देख लेबे अब वहीं फटाक से बनाई देबे जो है। अच्छा, अच्छा। तो देखो, ऐसा है किशोरी लाल जी, हाँ साहब। कि आपके सारा खाका हम लिहन है समझ, हाँ, हाँ। जमीन के। और अब नक्शा देखो आपका तैयार हो जात है, कितना जबरदस्त। अब सही कहत हो बाबू, आप पढ़ाई करे हो तो भाई देखिन हो उड़त चिरैया तू पहचाने नर है कि मादा। अरे तुरंत है। अब भाई, अब हम लोग अल्हड़ गंवार मनई का जनबे। यह बात, जानकारी है बहुत ज्यादा। हाँ। अब देखो ये जो है आपका यही है प्लाट। हाँ साहब। बिल्कुल ऐसे है ना? हाँ। कोई दिक्कत तो है नहीं? नहीं, नहीं, ऐसे है। अब नक्शा हो जात है शुरू, देखो। हाँ। ये जो है, यहाँ पर है आपका गेट हो गया। हाँ, हाँ। बन गया? हाँ साहब, ऐसे गेट लगाई दो, रास्ता लगा है। अरे, यहीं पर एक ठो आपके होगा लैट्रिन। गेट के बगली मुहारन पर लैट्रिन? हाँ, देखो ऐसा है कि कभी आप कहीं बाहर गयो है और प्रेशर बनाए लिहिस कस के, हाँ, हाँ। तो आओ फटाक से गेट पर गाड़ी खड़ी करो, पट से लैट्रिन में घुसर जाओ। बिल्कुल सही कहो, सही कहो, हाँ, सही कहो। हियाँ गाड़ी खड़ा करो और अंदर घर के आवत आवत कहूँ दिक्कत हो जाए, बात का समझो। हाँ, नहीं, नहीं, सही है, सही है साहब, बनाई दो, कोनो बात नहीं। लैट्रिन यहीं रहेगी, तुरंत पहले टट्टी पेशाब कर लो, तब घर के अंदर घुसो। हाँ साहब, हाँ, हाँ, हाँ। गलत कह रहे हो तो बताओ। नहीं, नहीं साहब, बहुत नीक बनाए, बहुत नीक बनाए। नक्शा ऐसा बनाए देब कि राजा महाराजा के ऐसा घर ना बना होई। हाँ। अब देखो घर के अंदर का चीज देखो। हाँ साहब। यहाँ जो है आपका होगा लैट्रिन। अब देखो। हाँ। ये जो है, ये हो गया आपका गेस्ट रूम। अच्छा। जैसे गेस्ट यहाँ से घुसे, यहीं पर तुरंत आ जाएं अपने रूम में। हाँ। और यहीं गेस्ट रूम के कोने में हो गया लैट्रिन है। यहूँ लैट्रिन? अरे, जैसे देखो, मेरी बात सुनो आप। अब तमाम तरह के गेस्ट आते हैं, गेस्ट रूम में वो ठहरे हुए हैं, यहाँ लेटे बैठे हैं। हाँ, हाँ। अब उन्हें टट्टी पेशाब करे क होए तो बाहर जाए तो उचित रही, आप बताओ, हैं? ना। गेट के बाहर जाब सही रही? नहीं, नहीं, सही कहा था, नातेदार रिश्तेदार हो तो गेटे जाए के लेटरिन करें तो उचित भी नहीं है। कमरे के अंदर सुविधा देओ, जैसे लागे कि राजा महाराजा वाला घर होए। यहीं रहो, यहीं निपटो। ठीक है साहब। गलत है कि सही है, नहीं बताओ। मालिक, हैं? बिल्कुल सही है। बस, अरे आप चिंता ना करो, ऐसा नक्शा बना देंगे, ऐसा नक्शा बना देंगे कि आप बाद में कहोगे कि क्या बना दिया। हाँ। अब देखो। अब साहब, ई होई गवा। ये तो हो गया गेस्ट रूम। हाँ बाबू। अब देखो मेन चीज, ये हो आपके बेडरूम। यह बात। महाराजा वाला बेडरूम। बिल्कुल सही कहो। ठीक है? यह लंग से नातेदार गोहरामे, यह लंग फट से हम पहुँच जाई। से, और इसी में जो है, एक कोने पर ये लैट्रिन और एक इधर कोने पर ये लैट्रिन। अरे बाबू साहब, एक कमरा में दुई दुई लैट्रिन? अरे जी भाई साहब, एक बेडरूम में दुई लैट्रिन। देखो, आप हो पति पत्नी, ये बेडरूम में लेटा हो और मान लो दोनों जन के लैट्रिन लग गा, तो अब एक लोग इंतजार करें तब एक लोग लैट्रिन करें? नहीं, दोनों लोग साथेन जाओ तुरंत फटाफट। यही तो है सुविधा। जब इंतजार करे के पड़े तो फिर उ घर कैसा, उ हवेली कैसा, उ सुविधा कैसा। दूसर बात, मेहरारू से देखो ऐसा है कि आए दिन कुछ ना कुछ खुटपुट लाग रहत है, हमार रहत है, तोहरो रहत होई, तो ओकरे वजह से जौन है, मान लो कि मेहरारू रिसियान ही और लैट्रिन अगर लग गा है तो ई नाहीं कि अब आप अंदर हो तो खट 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 करें, अपने मा जाएं, आप अपने मा जाओ, दोनों लोगन के अलग अलग व्यवस्था। पत्नी एमहन जाए और आप अपने मा जाओ। एक कोई का ई ना रहे कि हम जौन है, एमहन जाबे, ओमहन जाबे। एक रही तो झगड़ा है, दोनों रही कोई रगड़ा नहीं है। हाँ। गलत कही थे? नहीं, सही है साहब। बहुत सही। देखिए, आप बिल्कुल निश्चिंत रहिए, जो नक्शा बना दूंगा कि आप कहेंगे कि क्या बना दिया। हाँ, हाँ, ठीक है? साहब। अब देखो, ये बेडरूम के बगल में ये हो गया छोटा सा आपका स्टोर रूम। अच्छा, स्टोर रूम। हाँ, अब देखो ईमान, कौनो कूड़ा कबाड़ घर के और सर सामान जैसे रखे के तो कहाँ रखबो? अच्छा, अब ये अच्छा, घर में कबाड़ खाना, कबाड़ खाना। हाँ। अरे, हम देहाती मनई नहीं समझ वही तो। और इसी कबाड़ खाने में ये कोने पर हो गया लैट्रिन। लेटरिन? हाँ। बाबू साहब, कबाड़ खाना में लेटरिन के कौन काम? अरे देखो, कोई सामान आप रखे आयो, हाँ। कौनो भी चीज यहाँ रखे आयो, और मान लो प्रेशर आएगा, तो आप कहाँ जाबो? अब उतना दूर गेट पर हियाँ निपटे जाबो कि गेस्ट वाले में जाबो कि एमहन जाबो? अच्छा लागी बताओ? अपने मा पट से तुरंत यहीं निपट के हल्का हो, फिर काम करे लागो कि जौन है यहर बाहर ढूंढो लैट्रिन। हाँ, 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 हाँ। नहीं। सही है, सही है, सही है। दुई कइ दी कहो तो मजदूर ज्यादा रहे तो। अरे नहीं, यक्का राखो, जगह बस, खत्म हो ठीक है, ठीक है, ठीक है। नहीं रे, बहुत जगह है, आप उसके लिए परेशान मत होइए। अब देखो, ये इधर का पोर्शन हो गया आपका कंप्लीट। हाँ, खत्म हो गया। इधर जो है, ये इतना थोड़ा सा लेते हैं जगह। हाँ। अब इसमें एक जो है ये लैट्रिन, हाँ। एक ये लैट्रिन और एक ये बाथरूम। अरे बाबू साहब, जब यह कमरवा भरे मा लैट्रिन बनाई डारेउ, तब फिर अलगे का करे दुई दुई लैट्रिन बनावत हो? हैं? अरे देखो, ऐसा है कि ये तो आपके लिए हो गया, ये परिवार के सदस्यों के लिए है ना। अच्छा। भाई, परिवार में और भी तो सदस्य हैं, तो उनके लिए भी तो जरूरी है कि नहीं जरूरी, आप बताओ। नहीं साहब, सबके झाड़ा पेशाब लागे। बस, तो इसमें ये हो गया विदेशी मॉडल, ये हो गया देसी मॉडल। हाँ। जैसा मन हो वैसा जाओ। गलत है? नहीं, नहीं, आउ साहब। बस, तो ये अब इधर आपका जो है पोर्शन हो गया लैट्रिन वाला कंप्लीट। हाँ। अब ये देखिए, इसमें आपका एक आ गया ये किचन। हाँ। और किचन में इस कोने पे हम कर देते हैं एक लैट्रिन। अरे साहब, हैं? किचन मा के लैट्रिन बनवावत है साहब? मने खाना बनाए वाले जगह पर यहाँ झाड़ा पेशाब करे वाला। यही तो कोई बनवाता नहीं है ना। ये मैं विलायत से पढ़ के आया हूँ, अच्छी चीज़ें, ये टेक्नोलॉजी मैं ही लाया हूँ इंडिया में। ये लैट्रिन बहुत जरूरी, किचन में तो लैट्रिन होना सबसे जरूरी है, चाहे और कहीं ना हो। अब देखिए, मान लीजिए कि आपकी श्रीमती जी खाना बना रही हैं। हाँ, हाँ, हाँ। अभी जो है तड़का डाल दिया है और लैट्रिन लग गई है, तो अब यहाँ से निकल के यहाँ जाएंगी, फिर यहाँ से फिर आएंगी, तब तक तो सब खत्म हो जाएगा, जल जाएगा सब्जी। उसमें क्या है, तुरंत यहाँ बना रही, फटाक से अंदर जाएं, फटाक से फ्रेश और फटाक से फिर तुरंत आके खाना बनाने लगे। ये बहुत जरूरी है, समझ लीजिए, ये सबसे इम्पोर्टेंट लैट्रिन बाथरूम है। बस, बस, समझ गए, समझ गए साहब, समझ गए। ये लैट्रिन बहुत जरूरी है। हाँ, हाँ साहब, अब समझ में आवा। ये बात। हाँ। अब देखिए, अब इसके बाद जो है, एक हम देते हैं आपके घर में हॉल। हाँ। अभी क्या है कि जैसे कोई नाते रिश्तेदार आ गए, कोई फैमिली फंक्शन है, कोई चीज़ है, तो उसमें एक हॉल आपको बहुत ज़रूरी है। हाँ साहब। तो इसमें जो है, अब ये हो गया हॉल। हाँ। अब इसमें आदमी रहेंगे बहुत ज़्यादा, हाँ। तो उस लिए इसमें जो है, एक इधर, एक इधर, एक इधर और एक इधर, हाँ। और एक यहाँ बीच में करके पांच लैट्रिन दे देते हैं। पांच लैट्रिन? हाँ। एक हॉल मा? अरे, बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। देखिए, इसमें क्या, लोग रहेंगे ज्यादा, हाँ। तो कम से कम पाँच तो होना ही चाहिए भाई। हॉल में और भी गेस्ट आएंगे, लोग आएंगे, तो वो बैठे रहेंगे। तो अब उनको अगर मान लीजिए प्रेशर आ गया, तो बाहर कहाँ जाएंगे? तो इसमें अगर हर कोने पर लैट्रिन दिया हुआ है, एक तो सुविधा, एक तो आपका नाम होगा कि क्या बात है, जहाँ बैठो वहीं लैट्रिन, हैं? हाँ। हर जगह निपट लो, मतलब कोई दिक्कत ना पड़े। लैट्रिन बहुत जरूरी है घर में, आप ये समझ लीजिए। हाँ, तब साहब। बस, अब ये पांच लैट्रिन आपका इधर कंप्लीट हो गया। हाँ बाबू। अब जो ये एरिया आपका यहाँ बच रहा है, हाँ। यहाँ से क्या है, ये हो गया आपका, समझ लीजिए, छत। हाँ। इधर यहाँ, हाँ। और इस पे हम चढ़ा दिए सीढ़ी। हाँ। यहाँ से हो गया सीढ़ी, हाँ। और यहीं पे हमने दे दिया एक लैट्रिन। लैट्रिन सीढ़ी के बगल? अरे, बहुत आवश्यक है भाई साहब, बहुत आवश्यक है। अगर मान लीजिए किसी को सीढ़ी पे से छत पे जाना है, हाँ। और प्रेशर आ गया, तो अब वो कहाँ जाएगा, बताइए? लैट्रिन तो यहाँ सबसे जरूरी है, ये लैट्रिन बहुत ही आवश्यक है। अच्छा। यहाँ पहले फ्रेश हो जाओ, उसके बाद छत पे जाओ, ठीक है? अच्छा, हाँ साहब, समझे। बस, अब ये हो गया नीचे का प्लान। हाँ। अब यहाँ जैसे सीढ़ी से आप ऐसे ऐसे करते करते यहाँ आए, हाँ। जैसे यहाँ पे निकले तो यहाँ पे हम दे देते हैं एक लैट्रिन। फिर मने, अरे बाबू साहब, जिनवा का करे देबो? अरे, बहुत जरूरी है। देखिए, मेरी बात सुनिए, यहाँ से कोई चढ़ के गया ऐसे ऐसे सीढ़ी, हाँ, हाँ। और उसको मान लीजिए लैट्रिन लग गई, अब वो कहाँ जाएगा, कहाँ जाएगा, आप बताओ? उतर के नीचे आए तब तक तो प्रेशर ज्यादा हो जाएगा ना। यहाँ जैसे पहुँचे तुरंत लैट्रिन यहीं निपट ले, कहीं जाना ही ना पड़े उसको। हाँ। अब उसके बाद ये देखिए भाई साहब, आपका यहाँ से इतना बड़ा ये हो गया छत। हाँ। ठीक है, यहाँ पे जो है हम लोग लगा देंगे, टेरिस बनाएंगे। हाँ। हैं, ये हो गया। हाँ। अब ये छत चूंकि है बहुत बड़ा, हाँ। विराट छत होगा, देखने से पूरा गांव दिखेगा, बहुत मस्त। आपकी जमीन बहुत बढ़िया है ना? हाँ, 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 हाँ। तो इस पे जो है लोग आएंगे जाएंगे, काफी लोग रहेंगे भाई। छत पे तो बहुत लोग आ जाएंगे, कम से कम 50 से 100 लोग आ जाएंगे। प्रोग्राम होए तो गर्मी है, ऊपर खवाई दे। ये बात। तो इसलिए अब यहाँ पर शुरू करते हैं। देखो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11 और एक इस कोने में 12। 12 लैट्रिन यहाँ बना देते हैं। अरे साहब, छत के ऊपर 12 लैटरिन? अरे भाई साहब, आप तो ऐसे चौंक रहे हैं जैसे मैंने ज़्यादा बना दिया। अरे पहले गणित को समझिए आप। देखिए, आपने छत पे कोई फंक्शन रखा है, मान लीजिए 50 आदमी वहाँ पे भोजन कर रहे हैं, तो अगर किसी को लैट्रिन लग गया तो भाई उसको लैट्रिन जाने के लिए चाहिए तो, और जहाँ 50 लोग हैं वहाँ भाई साहब कम से कम 25 लैट्रिन होना चाहिए था। अरे। दो आदमी पर एक लैट्रिन तो बहुत ज़रूरी है, लेकिन फिर भी मैंने एक चौथाई कर दिया है, चार पर एक कर दिया, 12 किया है, वरना इसमें तो कम से कम 25 लैट्रिन होना चाहिए था। लेकिन मैंने सोचा बजट को थोड़ा कम करते हैं आपके और 12 में ही निपटाते हैं। आप देख लेना उस हिसाब से थोड़ा, और क्या। अरे रुको, रुको, रुको साहब, पूरा दिमाग हमार खराब होइ गवा। साहब, ई बतावा जाए। हाँ। ये छत पर आप तो 12 लैट्रिन बनाई डारो। हाँ। एक या हियाँ बनायो 13 सीढ़ी के ऊपर। हाँ। एक सीढ़ी के नीचे। हाँ। 14। हाँ। एक गेट के बगल 15। हाँ। ठीक है। हाँ। एक या हियाँ बनायो गेस्ट रूम में। हाँ। 16। हाँ। दुइ ठो बेडरूम में बनायो। हाँ। 18। एक स्टोर रूम में बनायो। हाँ। 19। हाँ। दुइ हियाँ लैट्रिन बनायो, एक अंग्रेजी वाला, एक देसी वाला। हाँ। 21। हाँ। और एक किचन, किचन में। किचन के लगे एक लैट्रिन बनायो। 22। 22। पाँच लैट्रिन हॉल में बनायो। हाँ। 22 5 27। हाँ। तो ई बतावा जाए बाबू साहब, एक घर में 27 लैट्रिन? अरे बहुत कम हो गया, कम हो गया, मुझे इसमें दो तीन और निकालना पड़ेगा कहीं से। अरे रुको, रुको। हैं? साहब, हम ई नहीं समझ पाइत है हैं? कि हमार घर मा लैट्रिन बनत है कि लैट्रिन मा घर बनत है। देखिए, ऐसा है ये, अब जो भी समझ लीजिए, लेकिन देखिए, बहुत आवश्यक है नक्शा। पूरे इंडिया टॉप है ये नक्शा, इंडिया टॉप आप लिख दो, ये अरे देखो, रुको यार। India top. अरे रुको, तहार है दिमाग खराब हो, बहुत महामूर्ख आदमी तू। तू पढ़ेउ लिखेउ नाई है, हमें लागत है जदुआ झोंक्या हो। अरे क्या कह रहे हो भाई साहब, ये इतना, मतलब इतनी बड़ी डिग्री मैंने ली है, इतने सालों तक पढ़ाई की और आप कह रहे हो अनजदुए झोंका, तो ये क्या बात है? अरे यार, यही में कहूँ घर दुआर बनत है, यही में लैट्रिन बनत है कि हर जगह खाली हग्गे गंधुआयन रहो? अरे घर दुआर आदमी कमरा बनावत है कि झाड़ा पेशाब करे के एक दू ठो बनावत है कि तू 27 ठो लैट्रिन के घर में बनाई देबो यार? ऐसा है, ई नक्शा जैसे बनायो है, ऐसे चुप्पे हमरे आँखें के सामने से लइका चला जाओ, नहीं तो यही चप्पल देखत हो, यही से स्वागत करत तहार हम। देखो भाई साहब, आप बहुत बहुत ज्यादा बोल रहे हैं। अब ये रिश्तेदारी है लल्लन की, वरना मैं आपको देख लेता। ये बहुत गलत कर रहे हैं आप जो है। ऐसा है? हैं? बहुत तेजी से निकलो, बहुत तेजी से, मूड पूरा देखो, मैं जा तो रहा हूँ, लेकिन मान लीजिए कि 28, 29 लैट्रिन तो होना ही चाहिए था आपके इसमें। मैंने फिर भी 27 बनाया है, दो तीन काट दिया। अरे, निकल और आप जो है बता रहे हैं। निकल जा, मूड बहुत खराब है। जा रहे हैं। आदमी हमरे खिया गोबर उठावत है, ना हो तो चलो बताई दी, उन्हों ऐसे लैट्रिन बतावत अरे, इसीलिए तो देहात में मैं नक्शा ही नहीं बनाता है। देहाती भुच्चड़ को पता ही नहीं है कैसे क्या करना है। इतना जो है, एक काम करिएगा, आप कभी भी बनवाइएगा, मुझसे नक्शा नहीं बनवा रहे, मैं नहीं कह रहा हूँ, लेकिन भाई साहब, मैं बता रहा हूँ, 30 लैट्रिन से कम मत बनवाइएगा। देखिए, अरे यार, तू निकल जा यार, मूड खराब भाई साहब, सही बात बता रहा हूँ, बहुत रुका यार, वो नहीं कर, पता नहीं कहाँ के बैल आदमी आई गवा यार, पूरा मूड खराब कर दिस हो। हो दादा, यह देखो, इतने पूरे जमीनिये में हम खाली पैखाना बनवाई दी। यह घर मा 27 लैटरिन, 12 ठौरे तो छत पा दे दिन, हर घर मा पाँच ठौरे, दुई ठौरे, एक ठौरे नीचे कहूँ हइये नहीं है। जान पड़ता है आदमी खाई तो तुरंते हगी मारी, पेट खराब होई आदमी के तो उतना लैटरिन ना जे जितना ये हमें समझाए चले गए। ये इंजीनियर ना हुए, ये हमें लागत है अंगूठा छाप हुए, खाली नाव इंजीनियर रखे हैं। मिले लल्लन तब बताई यार कि कौने आदमी के भेज दियो रहा यार, पूरा मूड खराब कर दे। तब चली घरे पानी पी यार, इतना गर्मी में यहाँ पूरा दिमाग खराब होइ गा है तेरे की।